है। अब सुनो, एक बात और ध्यान से सुनो, उनका ज्यादा घरे आवे ना दियो, लिफ्ट टिफ्ट ना दियो ज्यादा घरे, छोटका मंझिला उनका। हमें ना रहे पइहैं, पता नहीं का का मांगे, मिर्चा दे दियो, हरदी, लोन, तेल, आटा, पिसान, ठीक है ना? हाँ ठीक अम्मा, ठीक, हम समझ गए। अच्छा चलो तुम घरे पहुँचो कमरा पइहाँ, फिर बाद में यहाँ हाल चाल लिहो। हम जाए देखी भैंसी। आओ मोटकना आओ, आ गए दिल्ली, चलो अब हमरे साथे नीचे उतरी के। अरे झिनकुआ का बाप, दिल्ली तो बड़ी नीक लागत है, हियाँ तो पिबलिक है, पिबलिक, बहुत पिबलिक रहत है। अच्छा झिनकुआ का बाप, कहाँ है घर? घर कहाँ है अपन? मोटकनौ, अब चलो तुमका साइकिल पे बैठाई और लइके चली। कमरा बहुत दूर है, यही ठहीं रेलवे स्टेशन में कमरा नहीं धरा रहता है। या तो अबे दिल्ली उतरेन है खाली, अबे दिल्ली के अंदर नहीं घुसेन, अबे बहुत दूर ही कमरा है। बहुत दूर? जतने हमरे मौसी गाँव है अपने घर से, वतनी दूरी है। नाहीं, अबे वहू से ज्यादा दूरी है। अबे चले के परी तुमका, बैठो साइकिली पे, यहाँ लइके चली। अबे बहुत दूर है, हियाँ ट्रैफिक रहत है, हियाँ बहुत आराम से पहुँचबे द्यार में। यहाँ गाँव थोड़े है कि वहाँ रोडे खाली निकरी जाओ। अरे दैया, ये दिल्ली में ये फटही फटही पैंट काहे पहिरा थी? का इनके पास कपड़ा नहीं रहती का भगवान? देखो कभी फटही फटही पहिने, बेचारे गरीब होइहैं, का करें? मोटकनौ, गरीब ना होइहैं, ये बहुत अमीरी रईसी घरन के लोग आही। फटही पैंट नहीं पहिरे, यह फैशन आय हियाँ क्यार। तुम साइकिल पे बैठो और निकरो, चलो कमरा पइहाँ, और चलो हुआँ रोटी बनाओ, चले बहुत जोर से लाग अब भूख। अच्छा, हम पहुँचते पहुँचत हुआँ रोटी बनाई चले। दिल्ली आएन है तो तुम खवाओ बनाए के हमका अब, या तो कुछ बाहर से मंगाए के खवाओ। अब हम अउते आवत हमहू तो थकी गए ना, रात भर एक तो ट्रेन पइहाँ ऊपर बैठवा के लायो, अब हम रोटी बनाई चला चलते चलत। अब हम सोउबे, रात भर हमका सोवे नहीं मिला, ऊपर ट्रेन में यहाँ नींद आवत कहूँ। चुप्पे चलबे, ओढ़ बेढ़ के सोउबे, ओके के बाद संझा के रोटी बनउबे। चलो। चलो अच्छा ठीक है, चल कुछ ले अउबे बाहर से, खाई लिए, संझा के बनाई। चल बैठ साइकिल पे, यहाँ बैठ। सजन दिल्ली के रहने वाले, सजन दिल्ली के रहने वाले, सजन भोजन की कदर न जाने, सजन भोजन की कदर न जाने, सजन होटल के खाने वाले, सजन होटल के खाने वाले। सजन दिल्ली के रहने वाले, सजन दिल्ली में रहने वाले। देखो भैया बाबू और बहनी और, हम तो दिल्ली घूमे आन, दिल्ली पहली बार। देख कत्ते नीक लागत मनई, देखो हियाँ के कत्ते नीक लागत, कौनो करिया, कौनो गोरिया, कौनो उज्जर, कौनो लाल, कौनो कहीं भी, हर प्रकार के मनई, हर प्रकार के। अब भैया एक ठे मनई कहिया हम देखेन है, एकदम एकदम नन्ही नन्ही सी, एकदम कंची कंची सी आँखें। ये भी तो गाँव में ये मनई नहीं देखे मिलती। बड़े इंटेक्टिंग मनई, इंटेक्टिंग हियाँ के। मोटकनौ, पहले बोली भाषा नीकी तरह सीख लियो। आ हुआँ कमरा पे चले तो हमार बेइज्जती ना कराए चले। इंटेक्टिंग नहीं कहत, इंटरेस्टिंग कहत। और जौने कंजी कंजी आँखें कहत हू, नेपाली आही, नेपाली, नेपाली आही, हियाँ सब रहत है, हियाँ नौकरी वोकरी करत है। आ हुआँ थोड़ा कमरा पे चले तो कायदे से रहे, कायदे से बोले हुआँ, हमार बेइज्जती ना करायो हुआँ। तुमका भगवती माई लूटी के लई जाए। अरे हमार जौन भाषा है, जौन बोली है, वह तो बोलबे अपने गाँव के भाषा, कि हम दिल्ली के भाषा बोले लगबे? अरे अबहिने हम धीरे धीरे सीख लिया बे। आए बड़े कानून करे वाले, अतने दिन से दिल्ली में रहा थे दसन साल से, कुछ आवत जात है तुमका? हम न रही वहाँ घर में तो घर ना चले, खाना पानी ना पाई हो फिर। आए बड़े। सुना थे तो बहिना साइकिल नहीं रोक सकत। मोबाइल बाजे इतनी देर से, मोबाइल निकाल लई। वही बैग में रखा है, निकाल के बात करी। हाँ, रह जाओ थोड़ा, रोकी ना थोड़ा। अब हियाँ दिल्ली है, गाँव थोड़े है जहाँ मन हो जहाँ रत्तन रोकी दियो। थोड़ा साइड में यहाँ मिले तबे तो रोकी। हेलो, हाँ झिनकुआ। हाँ अम्मा, निकी तरह पहुँची गई कि नहीं? अरे कहाँ पहुँचन रे, यही ठे खिचड़ी पाकत अब रस्ता में यहाँ। अभी स्टेशन पर से उतरे ना, ते कहत कमरा बहुत दूरी है, तब धीरे धीरे साइकिल से जा रहे हैं रे। देखो कबे पहुँचावत ही। साइकिल से जा रही हूँ? काहे? ऑटो ऑटो नहीं बुक करिन का बप्पा? यही तुम्हार बप्पा, इनके आदत का तो तुम जनता है। वही ट्रेने पे ये साइकिल रख लेन, वापस थोड़े करिन, लेके चले आए। अब वही साइकिल से जा रहे हैं स्टेशन पर से लेके हमका घरे अपने, जहाँ कमरा पर रहत है। आ सुनो झिनकू, भैंसी कहिया चारा पानी टाइम टाइम से करत रहे कि भूखन मरा दिया हमरे ना रहे पहिया। हरेरी ले आवा करियो, छोटका मंझला खाते चले जावा करियो, अपन कटवा दिया है। अब सुनो, एक बात और ध्यान से सुनो, उनका ज्यादा घरे आवे ना दियो, लिफ्ट टिफ्ट ना दियो ज्यादा घरे, छोटका मंझला उनका। हमें ना रहे पहिया, पता नहीं का का मांगा, मिर्चा दे दियो, हल्दी, लोन, तेल, आटा, पिसान, ठीक है ना? हाँ ठीक अम्मा, ठीक, हम समझ गए। अच्छा चलो तुम घरे पहुँचो कमरा पहिया, फिर बाद में यहाँ हाल चाल लियो। हम जाए जाए देखी भैंसीवा कहिया फिर चराइन लाई जाए। ठीक रखो, ठीक है, राम राम। का जानी ये दिल्ली होइ गई कि बीरबल की खिचड़ी। अब कतरी दूरी है कमरा, बैठा बैठा तो हियाँ हमार सब करम हुए जा रहे हैं। एक तो राजू भाई वहाँ ट्रेन पे यहाँ ऊपर बैठा दी, ट्रेन के ऊपर टिकट नहीं ले सके कि वहाँ टिकट लेके रिजर्वेशन कराए के वहाँ कमरा डिब्बा के अंदर बैठावे, ट्रेन के ऊपर बैठा दी। एक तो वहाँ हालत खराब होइ गए और लेके चल रहे हैं साइकिल से, दिमाग खराब। का जनी ये मनई तो बहुत जीव कचा गवा भैया बाबू हो रे। इतना कंजूस मनई तो आज तक का हम आज तक का दुनिया में नहीं देखा। बताओ, बताओ ले भले, साइकिल लेके बताओ, लेके बैठ लेहनी है ट्रेन पे यहाँ। अब वह साइकिल से बताओ हम कमरा चली। पहली बार भैया और हम दिल्ली आना, का इज्जत रही कमरा में यहाँ, हुआँ आर पड़ोसी देखी है तो। वही मा का इज्जत रही, सब मनई जानत है। का हियाँ साइकिल चलाइत नहीं का? अरे काम धंधा करे जाई ड्यूटी तो साइकिल से जाइत है। तो ओमे का मनई, ओमे का मनई कही है? कौनो तुम नई नवेली दुल्हन थोड़ो आयु, तो उन मार तुम्हारे शर्म लागत है। एक लड़का क अम्मा बुढ़ाइन चाहतू। एक लड़का के अम्मा हो गन तो का बुढ़ाइन गन? और नई नवेली दुल्हन हुआ तो वही खाली स्वागत सम्मान करा जात। हाँ? हम पंचन का मतलब कोनो इज्जत ही नहीं, लड़का बच्चा हो गए तो। अरे तुमका तो सोचे चाहत रही बढ़िया कि पहली बार मोटकनी आई है साथे, चलो बढ़िया मीटर वेटर से लेके चली बढ़िया बैठाए के अच्छे से ठाठ बाठ से लेके चल रहे हैं साइकिल से, कंजड़ी आपन करा करत है। दिमाग खराब हो जात हमार, दिमाग एक परी खून घट जात तुमसे हम। का करी, का करी, हमार करम किस्मत में है तुम बसे रहो का जानी कहाँ से। ए झिनकू के बप्पा, देखो गोलगप्पिया की दुकान दिखात है, थोड़ा हमका गोलगप्पा खिलाई दिए, फिर चलो हुआँ कमरा पहिया, थोड़ा पनपिया वनपिया कर लीन जा रस्ता में यहाँ। मोटकनऊ, चुप्पे चलो हुआँ कमरा पहिया, जौन बनाओ खाओ चले। गोलगप्पा खाइए, यहाँ गोलगप्पा पता तुमका कितने महंगे हैं? 10 रुपये के एक गोलगप्पा मिलत हियाँ, गाँव थोड़े है कि वहाँ 10 रुपये के 10 गोलगप्पा खा लिया हो। तुम्हरे पैसन में लागे आग, जतने तनख्वाह मिली ना, आग लगा फूंक देवे तमाम। ले लियो, भर लियो, कंजूस की गठरी। तुमका पता है, एक तो हमारा ऐसा टेंशन है, वो हमारा झोरा हुआँ रह गवा, हुआँ ट्रेन के नीचे गिर गवा, और ओमे सारा हमारा कच्छा बनियान रहा। अब चली हम कच्छा बनियान खरीदी तो चली नहाई चले, दिमाग हमारा ऐसा टेंशन में है, और तुम और टेंशन यहाँ दे रही हो। हाँ?